के परत है, मरि जाए के परत है, घर क घरा चला गा है बियाहे मा। अरे ऊ हम तो बहुत पछतात है, हमहू चला गए होइत तो केतना नीक रहत, कम से कम ई दिन तो ना देखे के रहत। ई का होत हो, हमरे कुछ समझ मा नाहीं आवत है। अरे अबहिन इहाँ खड़ी भई हू तो कैसे समझ मा आई, हमरो नाहीं कुछ समझ मा आवत है। पहिले खड़ी हो, देखो सुनो तब तो समझ मा आई का होत है। बड़की माई अपने बहिन के बियाहे मा जतना घर क मेहरारू ही सबका झारा लइके चली गई, खाली मुइली का हम्मे छोड़ि गई, तीनों बुढ़ियन का। मुइली माँ सैत के बनावत खियावत ही, और बुढ़िया इतनी चालू ही कि हम्मे एक बोरा देखत ह, खदियावा बोरवा भर के एक बोरा चाउर मा ड्यूटी लगाइ दिहे कि बिचारो। तो का भई यार, बैठे बैठे बिचारे मा कवन सा कटि जाबू तू? तीन तीन ढकिया धरे है बुढ़िया, कहती तीनों ढकिया मुच्चे मुच्चे भर दियो, जौन बची वका फिर उल्टे वही बोरवा मा। अब उनके नाई देखात है कि हम प्रेग्नेंट हई तो मरि जाबा करत करत कि नाई। ढेर घड़ी बैठियो नाई पाइत, तू दबाओ ही, थकी गयो। अरे यार, संथात हई, 1.5 घंटा से दबवावत हू तू। अरे बाप, तू हमार कहियो नाई दबौते, देखत हो जीजा केतना नीक हैं, दीदी का गोड़ो दबावल है, आज जानेन। जे बहुत भागदार रहत होइहें, तही का मर्द इतना नीक मिलत होइहें, जितना हमरे कोयली दीदी के मिला है। देखत हो, दुखे बेरा में गोड़ो ओड़ो दबाई देत हैं। तू आज तक कुल नाई दबायो, चाहे केतनो मूड़ फिराए, तो तू गोड़ नाई दबौते हो। जाओ नास नाको, तुम्हें बोलाएन कि चलो देखो का होत है, अपना फंसी गए न। मने तहार मूड़ पिराए तो गोड़ दबाई, बउरहिया हो, मूड़ पिरात है तो गोड़ दबाई जात है कि मूड़? वह मने मूड़ पिरात है तो ही ना सोचते कि लाओ तई भर गोड़, मने मुड़वे दबाई दिया करो ना, गोड़ दबाओ जो। ये कोयली। ये कुछ जीजा फिन बोला जात है। तो वहरिया मुँहा के सुनाओ ना, बोला जात है तो हर मुँह करो। रहे दो यार, डर लागत है कि अब से दबावे लगी तो केहू आए ना जाए। केहू नाई आई, तीनों बुढ़िया गई खेते। या शायद बड़की माई, मझलकी काकी, छोटकी काकी, दतुला बुआ और पूरा परिवार नाई है ना, तो या शायद खेतों का काम उन्हें लोग को देखे को रहत है, गई घासी का, अब बाले वाले के भैंसिया खवैया। अरे तो तहार बहिनिया ना आई जाए। तू खाली बहाना हेरत हो, भला भा नहीं कर। यहाँ कहाँ बहिनिया आ जाए नदी गाड़ू? खाली खाल सोचत हो कि हे कुल कह के कोयली का डरवा ले जाए, दाबे के ना पड़े। तुहे तो अपने मने सोचे के चाही कि लाओ मेहरारू का तनी भर गोड़ वोड़ दबाए दी। मर्दन का चाही कि देखत हैं कि मेहरारू दिन भर इतना काम करत ही और अपना खाली सत्यार खात हैं, तो राती में हाथ गोड़ दबाए दिया करें, ई सोच के कि इन्हों के अंदर जान है। उ तो जनते है कि घोर कलयुग आइ गा है। पहिले मेहरारू मर्दन के गोड़ दबाए के, गोड़ ऐसा माथे के छुआए के गोड़ धई के सूतत रही। और अब के जमाना के सोचे नहीं हमरे दबावे। पहिले जमाना के मेहरारू जहर देवे लायक रही, उन्हीं लोग तो बढ़ाए रही इतना मर्दन का, देवता मानत रही, पूजत रही। अरे मनइये तुहू हो, मनइये हमहू, मनई मनई के दुख समझे कि चलो मनइये के देवता मान के पूजो। इतना ज्यादा पूजो नहीं करे के चाही जितना पहिले जमाना के मेहरारू करत रही। ये हमारा कहित है कि टाँस ऐसा लागत है। तनी कब जब बढ़िया से जैसे 1 घंटा दबायो है ना, वो हरिया दबाए रहो, ये हरिया मस्करी मारत हो, तो ये हरिया अब जब झम्मा झम्मा एक दाई और दबाए देबो, अंगुरिया दसो फोड़ देबो, तो उठ के पूरा चौरा बिचारी डारब। जाओ यार, ऐसे निक नौकरी चाकरी वाले से बियाह कैले होई तो ओकर दबाई तो ई रहत कि चलो बहरे कमात धमात बा मेहररुआ, तो लाओ हम ही इतना कई दी, थकी रहत ही। ओ, घरा का कमवा नाई काम हुआ कि घर का कमवा करके थकी रहत ही? जे नौकरिया चाकरिया करे गई ते तो जानो कुर्सी बैठ के वहाँ थोड़े देर आरामो कैली ही, और जौन बेचारिन घरा रहत ही दिन भर काम रहत है। हटो, तू रहे जो हमार दबाइबे ना करो, तू सबके मर्द खराब कर देबो ऐसन ऐसन बात कह के। जे दबावत होइहे तेहू ना छुए मेहरारू का कि नौकरी वाली होती तब दबाइत। हो देखो, उल्टा चोर कोतवाल का डांट लेत है खूब। हम मर्दन का खराब करी थे नहीं, पूरा गोड़ दबाए दिहन, गोड़ पकड़े अभी बैठा है, हम खराब करी थे। हाँ तो खराब तो हो ही जाइए, हाली हाली दबाए दिया दाव देख के कि महतारी हमारे हर वहर ही, बहिन हमारे हर वहर ही, लाओ मेहररुआ का तनिक भर जल्दी जल्दी दबाए दी, थकी रहत ही बेचारी, पुण्य मिली। तो तोहार आदत ते सीख ली, गोड़ पकड़े बैठा रह जाए काम चोर बन के। दबौतो तब तो सभे देखत कि हाँ दबावत है तो तेहू दबावत। अब चाहे जौन हुआ, आज से तू दबायो हमारा, नाहीं तो मर जाइत करत करत। खा खा खाली जांगर चोरवावत हो। मेहरारून के ऊपर जांगर देखावा करो रात मा। जाओ यार, देखाई ला तो। तू का जानो, जेतना मर्द रहत है, कुल अपने मेहरारू के राती मा गोड़ वोड़ दबावत होइहैं, क्योंकि हुस बतावत बतावत नाहीं, सब छिपाए रहलन झूठो, और दबावत होइहैं सब जने। अरे अच्छा यार, तो आज से दबाई दिया करब, काहे परेशान करत हियो? हाँ, तो ऐसे देख ले, जीजा दबावत हस त कुल जान पाए रहो, चोरी ना आए होई और देखा ना गवत तो जान पावा जात। कही तक कितनी भर आदि वादी छोड़ दिया करो, चाही में तो तुम मरे लुआ दिए नहीं छोड़ती हो, देखो खोखी आई गए। अरे दादा, ई के हुआ हो? जैसा चिरकाए देवरू, खोखी ना है। हटा ले भला भा हथवा। अरे दादा, ई निहाय तो भला भा। यही समय पर तोहरे खोखी आवे के रहा। अरे बापा, भाग चलो ना, कोयली दीदी उठ के देखे लगी है कि के रहा, के नहीं। चलो यार। चलो यार, गटैया काट के उकर के चलो यार, तुलसी पाता है पीस के वो काली मिर्च उर्च बनाए दो तो चाह। अरे उ हम जान गए, जान बूझ के नौटंकी करे हो कि और कोनो बात न देखें, नाहीं तो ऐसे ऐसे करवइहैं। अरे यार, चाहत हूँ पकड़ उठी, उठते ही भौजी। हाँ हो, भुलाई गए, अच्छा भाग चला ऐसे। अरे यार, खोखी से एकदम जैसे चिरकावा तो उठ के देखो तो। कुछ नहीं उठ के देखब, तू सोचत हो कि दबावक ना पड़े, बहाना मिल जाए। उहे पौलिया, उहे तो ना दबाई के दसो अंगुरिया फोड़ दियो, तोहरे मान का नाई है, तू नाई दबाइबो। हम्मे लागत है चिरकावे रहा, एकदम वही गतवजिया रहा, मोबाइल वोबाइल देखत होई, अबे ही वराय परी। रहाई दियो तू, होई गा तहार, बहाना पाई गो बढ़िया। अरे रहाई दे यार, बाद मा दबाई दिया बरात मा। हाँ तो जाने रहो उधार है, भुलायो ना। अरे यार, तोहरे रहते भुला सकी थे, बीस दाई हंसोइबू। ठीक है, नाई भुलाबे। हाँ तो उठ के अब जाओ यहाँ से।